आइ गयन पी के बेवड़ाऊ। कहाँ रहे आ तू? पिए नाहीं गए रहे, गए रहे सब बटोरे भी नहीं। आज बटोरे गए रहे, दारू पिए गए रहे? चुप रहा तू हरदम। का तू, लड़के के बर्थडे रहा, हमके सब बटोर ले नाहीं थे। मैं कही हमका बर्थडे फान दिए, केउ बलउबे नाहीं करत गया तू सब। वो तो बिहान पता लागे। का बिहान पता लागे? तोका पी ला आते भैया? और का? चुप रहा यार, इतना मेहनत के तोहार बर्थडे फाने है, तू हमका बेवड़ाई में घुस कह दिया था तू। तोहार महतारी कहते ही रहा, तू कह दिया था। चला लेटे होत बस, सब मनई आज जुटा है ना, जल्दी कटवावा। पापा, हे, लागत अब बर्थडेवा ना मनाई है का? का बताई यार, का मनवाई? तोहार मम्मी मानते ही नहीं है, का करी है? अरे पापा, तू मनबा, अम्मी मान जइहैं। अरे यार, हम तो मानता ही है, हम तो कहा था ही मनाइ के। नेवता ससुर बाट चला आई है चारों ओर। अब तोहार मम्मी कहत ही बर्थडे न सड्डे मनाई गए, तू तो पिए खाए मस्त होइ जात है, पैसे कौड़ी है ये, का करी हम? अरे कहत ही मनाई। का हो, का लोगन बतियावत है? का बतियाई? बाहर चल। का बतियात है? कुछ ना बतिया। कुछ तो बतियात है। मुँह लटकाए के तो बैठे बहू। का भा? का भा, का बर्थडे, बर्थडे रटे में नेवता बंटवाए दिए सी का गए, हमहू घरे घरे कई दिन का लगाए रहे, नशा में रहे सब, तू कई दिन भैया हमरे ये 200-300 मनई भीड़ हुआ। अच्छा, चला ठीक बाटे, मना लिया तम। अब भाई, उ मनावे परबे करे। मना लिया, कठ हमरे बेटवा बाटे जवन है, फिर कबो ना। हाँ पापा, अम्मी सही कहत हन, मना ले, मना ले, सही कहत हन। जाने। चला तब पैसे के व्यवस्था व्यवस्था करा जवन है, आज 16 होइन के बाटे, बिहान 17 बर्थडे मनाए दे उनकर। चलो ठीक हो जाते, व्यवस्था व्यवस्था हम कर गई थे, ओकरे बाद राशन पानी किराना सिराना सब ले ली, थोड़ा बहुत उधारो कराई दे, दिक्कत नहीं आई ओकर। हाँ। कुल सामान आ गया है। चलो ठीक है। हाँ। तू अपन जहाँ समझे अपन नेवता हकारी दे दे। हाँ, हम जाते अपने दोस्त दोस्त के दे देब। हाँ, अब तो खुशी रहबे करबा। तू अपन सखी सहेली के कह दे। हाँ, ठीक है। पहले जा व्यवस्था व्यवस्था करा, ओकरे बाद आओ। दारू वारू जिन पिए, बता देते हैं। अरे यार, दारू न पीबे हम, लेकिन जवन जवन सथियन हन बेवड़वन, उन्हन ते का शीशी लावे परबे करे। हाँ, उनके सबके लइया के दे दिए, लेकिन तू जिन पिए। कहाँ से घरे मन जो ना नात रिश्तेदार अइहैं, और पी के नौटंकी करबे, होए बेइज्जती। नहीं, नहीं, हम ना पिए, जर से ना पिए। हाँ, ठीक है। जानू मलकिन, तब हम जाता ही, जाई व्यवस्था करी, तब नहीं तो समय ज्यादा नहीं है। जा, जा, आज कुल करे के बाटे जो। जाते टेंट वेंट वाले के सब सहेज देता ही हम। जा, जा। हाँ, ठीक। देख अम्मी, हम जाई डीजे वाले कह दे शिवांश म्यूजिकल। जा, कह दे। डीजे वाले भाई सबके कह देते हैं, सब चला ये सारी फी और फी लेके ना। हाँ जी। जा, तू खुश बाटा ना? अरे एकदम खुश है, जयमाल वयमाल स्टेज लगवाई दे, कुल गुब्बारा 1000 फुलवाई देब ना। ना बियाह करे जाता, जयमाल स्टेज सजउबा। अरे वो तो सब काम सजत है। अब हम देखा सबसे बड़ा करब करी तब गत के करी। अच्छा चला ठीक है, जा। जाते डीजे उजे कह देब ना। जा, जा। चल, अब इनकर बर्थडे मन जाए, झंझट खत्म हो जाए। कहिए जीव खाए बाटे में नहीं। बारात बहुत मजेदार, मजेदार कॉमेडी, बहुत मजेदार कॉमेडी। हाँ, आ गया, आ गया। बहुत मजेदार कॉमेडी। Trending video, trending video. आप सबके, आप सबके, आप सबके मनोरंजन, मनोरंजन। का हो? मनोरंजन। अरे हे, इतना पढ़ाई में व्यस्त हो गया है। पेपर निचकान बा, पढ़त ही। अच्छा, पेपर निचकान। बताओ, एरी बैठे, एरी आओ। हाँ। हाँ, तू अपन बताओ, अपन बात बताओ। का हुआ, अपन बात बताई? अम्मी पापा ना, कई दिन बड्डवा मने। हाँ? बड्डवा मने। बड्डो मनी? हाँ, न्योता दे आई। देखा तो कहत रहे ना, तू अपने अम्मा से कहबा ना, हाँ। तार अम्मा मान जाई। वही तो। मान गई ना? हाँ। बहुत सही। तब न्योता देवे करबा ना? आज दही होई दे। अब चला ना, कहा के चला ऑर्केस्ट्रा कइ दे और साउंडो कइ दे सिवान साला। सुना पहले, तू बर्थडे मनावत है पहली बार ना, तोका भाई कुछ पता नाहीं, जानता? तोका हम जौन जौन बतावत है, वैसे वैसे करे के पड़त है। हाँ, बताओ। बर्थडे में, जानता? हाँ, हाँ। तोका पहले बात तो नया पूरा चीज खरीदे के पड़े, कपड़ा से लेके जूता, पूरा सामान। हाँ। जानता? चड्ढी बंडी पूरा? सब नया। पहले बात तो जूता ले लिया नया एक है, हाँ। कैंपस वाला, ठीक? हाँ। और दूसरा नंबर ले लिया फॉर्मल वाला पैंट। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नया, फॉर्मल वाला। हाँ, नया चला बा ना, ओकरा ले लिया। और शर्ट ले लिया बढ़िया शर्ट वाला। वो चला बात है। हाँ। अबे? बढ़िया वाला शर्ट ले लिया। और बंडी ले लिया और नई चड्ढी ले लिया। ठीक है? हाँ, चड्ढी तो लेबे करब। हाँ, नया चड्ढी ले लिया। और ओकरे बाद जानता है, जाया फेशियल करा लिए पूरा शरीर के। हाँ। पूरा शरीर के फेशियल करा लिए। हाँ, हाँ। और एब्रो ओब्रो सब करा लिए। ठीक बा? और पूरा काम कर लिए। और जौन कहा था ऑर्केस्ट्रा के, ऑर्केस्ट्रा करा लिए। ओकरे बाद साउंड वाउंड। केकर ऑर्केस्ट्रवा है? साउंडवा सिवान साला कर लेता है। सिवान चलावत है ना ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा? हाँ, ऑर्केस्ट्रा, झांकी और फ्लोट, जयमाल, सब उनकर पूरा चीज बाटे। अच्छा। चाहे जौन चीज करा। हम तो जानते नहीं, तब जयमालो करता है, तीन चीज कर लेता है। हाँ, वो नहीं, पूरा दे दे बयाना, हाँ। पैसा दे दे, वो पूरा कर देंगे। हाँ। जानता? और बहुत तगड़ा करा तू। और का एकदम तगड़ा, पापा वहाँ टेंट वेंट कर देते हैं, मनई 300-400 धगधगाए चाहिए। टेंट वेंट कर दे और आजे जा बाजार कर दे। हाँ। आजे बाजार कर ले और पूरा सामान लाई ले एकदम। और केक लिए वीआईपी और 5 किलो केक लिए। 5 किलो? 5 किलो केक लिया और जानता है उठा वाला चॉकलेटी वाला लिए। तो चॉकलेटी वाला पूरा चलता ही बे, वही लेवे करम। हाँ, जितना कहा था उतना पूरा लेबा ना, तब देखे वाले देखत रह जाई। और केकवा पे लगावे खातिर अगरबत्ती ले लिए। अगरबत्ती आया हो तो ओकर कैंडल बोला था, कैंडल आवत है, उधर जाते। वो तो हम आउब ना, ओकर सब बताउब तोका, खाली तू इतना व्यवस्था करा अपने बाबू के और पापा के, मम्मी के लिए गया आज बाजारे। हाँ। हाँ, आज बाजारे। अच्छा, का कहा था तू, तब तो जूता लेते का करा, सैंडल लेके? सैंडल ना, कैंडल बोला थे, ओका जौन लगाई जात ना, उठा पे, अच्छा। केकवा पे, ऐसे लगावत ना, अरिया ना, तो जौन जलाई जात है, ओका मोमबत्ती नहीं रहत है, हाँ, हाँ। लेकिन ओका कैंडल बोला थे। हाँ। अच्छा, जौन हमार 16 साल का ही, वो कैसे लगाओ ऊपर 16 साल? वो देत नित्य वाला ना, वो मतलब लिखा रहे, 6 रहे और 1 रहे, तो 6 रहे, 1 रहे, तो हो गया 16। हाँ, हाँ। हाँ, तो का मांग लिए, कह दिया हम 16 साल का ही, हमका ये दे दे, दे दे। अच्छा। हाँ, टोपी ओपी, मुकुट उकुट कुल ले लिए। हाँ, जा, जा, जितना कहे, एको सामान अपने पापा से ना बहकाए रहा, हाँ। बहकाए बहकाए पूरा सामान ले लिए। हाँ। जानता, ना जानता, अब पहली बार मनावत है ना, सब देखे वाले कहीं कहीं नौसिखिया है। नौसिखिया? हाँ। अरे तू तो है, के तबे तो हम पूरा बता देते हैं ना, पूरा सामान तू जान ला। चलता है, ऑर्केस्ट्रा बुक करावे। ऑर्केस्ट्रा चला वहाँ हम चल। हे, बजाना बजाना ले यार। ले आना, वहाँ संजय चला, उनकर किए, शिवांश म्यूजिकल किए, हाँ। पूरा बयाना दे दा और था साउंड वाउंड और ऑर्केस्ट्रा करता है ना, ऑर्केस्ट्रा कराई दी। ठीक बा? चला बयानो आना दे दी, पापा के दम पे नहीं, अपने दम पे करत है। अच्छा, तब तो ठीक बा, लेकिन पैसवा वापस नहीं ने? पैसवा यार, हम पैसवा कमान है, कमान, बड्डुआ खातिर। गेहूं वहूं काटे रहे ना। चला, थोड़ा बहुत तू दे दिया, ओकरे बाद तार पापा देवे के नहीं पैसे, ने? हाँ। जा, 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 व्यवस्था बनाए रहा, व्यवस्था बना रहा, संझा का आई ने, संझा के व्यवस्था। हाँ, हाँ, संझा। समनवा ले लिया हम ना, तोहू बुला लेब। बुला लिया ना, तू अपने मन से जा, कुल जौन ले गया, तो ले लिया तू। हाँ। हाँ। तब जात ही, बताओ तो का। ठीक बा, जा, वहाँ संझा के ला बयाना दे दे, उनका लिखा दे, हाँ, सटवा। हाँ। ठीक बा, जा। जा, तू मजा करबा। जितना खर्चा हो जाए ना, तोरे पापा याद करिए और मम्मी याद करिए। जा। कुल बयाना वाना देख छत तो चलाई ही, सब बुक कर दी नहीं। ठीक बा? व्यवस्था होई गई, दिक्कत नहीं पैसे से क्या। चलो, ठीक बा तब। ठीक बा, खाना वाना बनवावे वाले के कहा कि ना? सबके कह दी नहीं। हाँ, ना पता चला तो खाना बनावे वाले कह दे, सबके कह दे, पैसे की व्यवस्था होई, टेंशन नहीं ना, अब धूमधाम से मनावा। चलो, ठीक। हाँ। कहाँ गए ननका, कहाँ गए? वही कतौ होए, वो काम में जुटल होए कतौ। अरे का बहिनी, कुल बहारत ओहारत बहू। बटोर चटोर, अच्छे भले बहार डावत बा। अरे खुशी भवा बाटइ ने, बर्थडे परब ओकर ने। ए बेटौना, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे रहा दे, अबे बाहर जे, आवा, आवा, चला आवा। आवा, जल्दी आवा। आ गइन, आ गइन। हाँ, रुका है, ये भल नहीं आ गइन, रुका। अरे, ओकर बर्थडे है, एकदम जुटल बा साफ सफाई करे के। अरे, बहुत बढ़िया बाटे, साफ सफाई कइ दे, वो खुशी भा बाटे ने ओकर बर्थडे पर। मार कोई ठा बा। काव करत में कितना देर लगावत हा, आवत नाई बाटे। हाँ, या तो उ कौनो काम बताई दे, ओकर बाद जाए हमहू काम करी ने, लेटे होत बाटे। देखत। दुनिया काम बा अब। का हुआ है? बाहर त रहे हुए। अरे, बहुत बढ़िया करता, बस साफ सफाई कर दिए कुल, पूरा अगवार पिछवार एकदम साफ कर दिए। और उनका सह दिए प्रदीप के, बैटरी रिक्शा सुबेरे मंडी चलाई। अच्छा, हाँ। उनका सह दिए, ओकरे बाद वैसे किराना सिराना कुल लाद ओद के सब इकट्ठे सामान चला आवे, ठीक बा? हाँ। तू साड़ी ओड़ी ले खुद अजुए चल लाई ले, समझू कि नहीं? और का, बिहान समय ना रहे। बिहान कचर नहीं, हम साड़ी ओड़ी ना ले। तो ले आवा। हम साड़ी ले। तो ठीक बा। तो का हो भाई, कुछ चाहिए? अरे पापा, कपड़वा न लेब। तो अजुए चला लाई लिए ना, बिहान कचर ना करे। आज कपड़ा लेब, हम बताई देते का का लेब, तब बाद में कचर मचर जिन करा। बताओ, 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 का लेबा? पहले ई लेब पैंट। हाँ। वो तो फॉर्मल वाली पैंट। चलो, फॉर्मल वाली मिल जाए। और नया शर्ट निकली व्यक्ति, शर्ट लेब। तो बड़ा महंग बाटे। महंग बा का भाई, एक ही दिन लेंगे, बार बार ना। नॉर्मल में काम चला ले। अरे पापा, देखिए का कहीं। अच्छा, चलो ठीक है, और का लेबे? और उ जूता ले, पैम्पस वाली। पैम्पस वाली कौन जूता आवत है? उहे ये आवत है। कैंपस कहा है? अरे, उहे कैंपस वाली, कैंपस वाली। पैम्पर्स पहने जाते हैं। हाँ, और नया चड्डी, नया बंडी कुल ले लेब। कुल तहार फाट गया बाटे। अरे। नया चाहिए। के निचवा देखे, पुराने चड्डी रहे, ना चड्डी पहनावा, तब वो काम चल जाए राजू। अरे, हम नया ले, पूरा नया पहने के, जाओ सबसे पूछ ला, पूरा नया। चला, जब इतने पैसे खर्चे हो जाए, वो 50 रुपये की चड्डी हुआ, ये टेंशन नहीं है। भाई, फेशियल कराओ। अरे, ई भगवान, बर्थडे मनावे जाता, बियाह करे जाता, पहले पूछा तोहार मम्मी कब हो गई रही फेशियल करावे, तो ही चल बा। अब ए ना गई हुई है, हम तो जाब, हमार बर्थडे है, हम जाब। हम ससुर बुढ़वाई गए, तने तक ले अबे कबो फेशियल ही नहीं करावे गए। ले जो नहीं करावा। तोरे सब जमाने में फेशियल वेशियल ना होत रही, हमरे जमाने में हो गया। राजू पाउडर लइ आई थी 5 किलो, सारे के रगड़ लिए खूब। हम वही लिए, हम कुछ जानित ना है। अच्छा चला ठीक है, जा करा लिए। हाँ, अब चला कपड़वा लाई ले। बिहान करौबा? अरे जब बर्थडे मनई वाली है, तुरंत जब कराई ले। अच्छा। मतलब सब नात बात यही, सुबेरे से यही फेशियल कराओ। फेशियल कराओ। हाँ। नहीं के, तब यही जो नात बात के देगा। आज कुल कराई ले। आज कराई ले। आज कुल कराई ले, बिहान जने कोई बाजार न जाए के रहा, कतो जाए हुए के न रहे, देखा। घरे रहा। अपने दोस्त के लिए कि आज जाए कराई लिए, कल वाला कचर जिन के, समझे? देखा, आज कराई ले ना, कल फिर वैसे हो जाए, कौन फायदा? राजू, 24 घंटा का ओकर उ रहत है, समझे? अरे, अपने दोस्तान कुल मिल के जब जुटा रही, हम जाब 10 मिनट में करा के चला आउब। चला ठीक बा, और चला कराई लिए, वही कपड़ा सपड़ा आ जाई ले लिए। हाँ, चला कपड़ा वाला ही लेने। चला हाँ, जा, जा, दोनों जने जल्दी से बाजार पे चला आवा जा। तू का करबू, यहीं रहबू? हम ही रहब, हम चला, तू तो कम कम देखबू तो। ना ते एक बार कहीं का फेरा निकला है। हाँ, मैं नक्शे तो आ सकू ना मिले। चला। कवन हमें लेवा, कहीं ना लेवा, अरे, वही के ले, वो हमरे मर्जी से ले। अपने मन पसंद ले, हमरे मन पसंद ले। अरे, ऐसे ओकर पैम्पस वाला जूता चाही, दकवन फार्मर वाला पैंट चाही। हाँ। हम कुल पता ना आइने। चला, राबू देवाई देबू। चला, चला। ए रामपदार बेटवा। हाँ पापा, हाँ। अरे अपने मम्मी के बुलाओ जल्दी, लेट होत बाटे, चल जाए। कहाँ गई? दिखात ना ये। देखा, देखा बुलाओ, उतर के देखा बुलाओ। आ जाई कब चल जाई। पापा, अम्मी अब मेकअप करत हईन। राजू, इही के मारा कही थे ने, मेहरारू झंझट पर, तबे कहत रहे अपने अम्मी के जिन लियाई चल। अब लियाई नहीं चल, तबो बिगड़ जाए, अब इतनी बेर लेट ही होए अब उनका। तब जल्दी आओ, जल्दी तो बुलाओ। इन जा बुलावा। कहाँ जा, गए जा। वो? का बा? अरे अबू चली जल्दी से। आवत है। बैठ, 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 बैठ। चला, चिल्लाए लगा तू। चिल्लाए लागे कि बेटा लेट होइसे होत बाटे। बैठी? हाँ, बैठा। चला। चला, बहुत तेज धूप बाटे। का बताई, इनकर बर्थडे जवन उतार अम्मी, उतार। हाँ, इतना गरू होइ गई बा, उतारी। अरे राम रे, बहुत गरमाता साला इतना। बतावा, इनका 10,000 के सामान होइ गया, इतना महंग बाटे जवन है। तबे कहा रे बर्थडे उर्थडे मत फाना, 10,000 के ते नैन के सामान होइ गया अब बाटे। चाहे 10,000 लाई, चाहे 15,000 लाई, ये तो फाने यही, अब का करब, तो करे के परबई करे। हाँ, करे के परबई। कहाँ से भरबा? भर जाए कैसे, वो धीरे धीरे भरब, का करब? एक लड़किया बाटे। टेंशन होत है। तोका ते बस टेंशन ही लेके पड़ी रहा, अब पीछे नहीं। कहाँ के ना पड़ी रही, तू दारू गांजे पिए था, कहाँ से भरबा? हमरे गहना गुड़िया बेचबा? ए भगवान हो, सब हो जाए, आराम से हो जाए, टेंशन जिन ला तू। चलो ठीक है। तोहार गहना गुड़िया कौन बेचा, समझी कि नहीं आई? ठीक। का अम्मी? अब्बा हम तो आधे सामान लेन, अब्बा और ले सामान हो, तू कहा था 10,000 खत्म हो गए। नहीं, अब तो 2000 का है का? या देखा, या अबे इतना से चीज लियो। अरे यार, हम कहा था जौन आखी बाकी रहे, कल ले लेब, लेकिन अब कचर जिन करा, इतना हम काम चलावा आज, ठीक बा? अब इतना में ये ना निकला अगर। सही, सुन, पहले यहाँ मैं लगे आओ, कल ले। बढ़िया। अपने मम्मी से जिन बताया, ठीक बा? हाँ। जाब वैसे हम ठेका पे ना, वैसे अपने मतलब कुछ नहीं हुआ और अपने यार दोस्त में ले आओ, जवन आखी बाकी रहे कल से बताए दिए, जैसे कुल कर्जा हो वैसे तोहार पूरा इच्छा पूरी कर दिए, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। लेकिन अपने मम्मी से बताया जी, ना हमहू मारे, तोहू मारे। हाँ। हाँ, ठीक है, चल। चला, ठीक हो जाएगा, हाँ? ओके, जा तैयार वैयार करावा। कपड़वा देखी सही बा। देख ले, देख ले भाई, देख ले। मैं दुकानिया कम देखे रहा, यूं देख ले। ले देख अम्मी निकाल। ठीक त बा, और का चाही? सही बा। अच्छा, सुपिए साला का नु साल्टा होई के, वीआईपी साल्ट हेरा था तू। औ पंटवा देखी फार्मर वाला। देखा। ले, दू दू तीन तीन ठो शर्ट खरीद ली है। तब का, पैसा रहता तो ऐसे हो। सही बे, सही बे। लंबाई बा एकर फुल। चला रखा है अब जो ना है और आगे काम देखा जा। इन दिन दिन बितावा। तू सब देखा बा, ट्रैक्टर लेके आवत है, जाई देखी गाड़ी उड़ी लेके आवत है, कुल सामान आवत बाटे। हाँ, जा, जा, उतरवाई ले, उतरवाई ले। हाँ, कहीं दिन यहाँ रास्ता भुलाई है। हाँ। काहे मुंह फुला के बैठा है? जाबे तैयार हो यार, होबे समय होई के बाटे केक काटे के, कब तैयार होबे? जात ही, तैयार हो, जात ही। हाँ, जो तू तैयार हो जाए, अब साड़ी पहने है, जाए मऊ बार और झाल ले जाने। हाँ। हाँ, खाना वाना बनत है कि नहीं? अरे, खाना वाना कुल तैयार होई बा, सिर्फ बर्थडे मना खियवाहिन के बा। हाँ, जो तब तू तैयार हो जाए, मऊ जाए। चला, तहा बर्थडे मना दे जल्दी, झंझट खत्म करी। और का, चला। तहर बापुआ ना दिखात बा, कहाँ बा? का जानी कहाँ गए हैं? हमें लागत पिए ना चला गए हैं। ई भगवती गाड़ा हमेशा जो ना पिए के धुन में रहत है। चला, हो केक वाला, चला, तोहर बर्थडे मनाई हम। ओका भगवती गाड़े आए पिए ढंग जाके। यार बाटे, यही कल्ले से पी लेई, नाहीं तो भैया केहू और पहुँच जाई, उनहु सब देबे, ओका अलगे धरे ही। चली जल्दी, ये केक कटावे के भी नहीं, उन्हों सब हेरत होंगे, केक कटवाई ली तब पी जाए। आई गन पीक बेवड़ाऊ। कहाँ रे आ तू? पिए ना आए गिरे, घरे सब बटोरे भी नहीं। आज बटोरे गिरे, आए। दारू पिए गए रहे। चुप रहा तू, तू हरदम कहा तू लड़के के हमें बर्थडे राम के सब बटोर ले ना आए थे। मैं कहीं हमको बर्थडे फान दिए, क्यों बलाउबे नहीं आए कर दिया तू सब। वो तो बिहान पता लागे। का बिहान पता लागे? तो पी ला आते भैया। और का? चुप रहा यार, इतना मेहनत के तोहार बर्थडे फाने है, तू हमका बेवड़ाई में खुश कह दिया था तू। तोहार महतारी कहते रहा, तू कह दिया था। चला लेट ही होत बस, सब मनई आई जुटा है न, जल्दी कटवावा। का हो, केको मनावता? आ गया। अरे यार, नमस्कार। नमस्कार। एक काम करा, अब जल्दी जल्दी करा, कटवावा, समझा? एक काटा, जल्दी जल्दी काटा। हाँ, खोलबा, ऐसे काट दे। खोला, काटा। ये तो बहुत गड़बड़ केक बाटे, के लई आया थे? का पापा, ई कवन केक लाई है? ये 100 रुपया वाला है, 100 रुपया वाला। पागल है, एकरे कहे चलबा, सऊदिया से मंगाई, सऊदिया से। देखा पहिले का, ये थोड़ी है केक। ये ही ना, ये देखा ना, ऐसे चूहा काट ले। अरे यार, ऑनलाइन से मंगाए रहे का? ई एकदम बेकार, एकदम रद्दी, रद्दी ले आई है। यार, एकरे भड़काए जिन चला, ऑनलाइन सऊदिया से आई गई, जाने? सऊदी, देख ले अम्मी, देख ले, ई कवन केक आए, देख ले। या देख या। खराब है, खराब है। दरुआहू के चक्कर में पड़ल रहे, बहुत बर्थडे मनावत रहा, भले तू जा। सथवा ना जाए पाऊ, गई हो तू, ले ले हो तू। दरुआहू अकेले भाग गए हैं। तू भड़कावत है, एका ऑनलाइन सऊदिया से मंगाए। इतना महंगा केक आए, ए माई पूत का पता है कैसे ऋण कर्जा काट के ब्याजी साले के पैसा लेके हम बर्थडे मनावत है, इनका सब का पता बा। अच्छा, चला, काटा। एक हजार फेर, ई न चले, अरे यार, ये 10 बजे टाइम देखत है, तब ये फिर दुकान उकान खुल लेन, काटा, इम काम चलावा। निक ना लागत, चला 12, चल, निक लागे। 12 बजे देखा, जौन लई आई, आधा आधा ही सब काट के उचार खाई ले हैं। राजू गाड़ी से आवत रहा। अच्छा, भड़कावा जिन तू, हमार केक कटवावा। भड़कावत आई सही, भड़कावा ही आई है तू। ये पैसे लई हैं, फालतू बर्बाद केहन, हमका बताओ तुम केक एकदम वीआईपी लाई हुई। अच्छा, चला, कटावा। देखा, आ न कटे का तोप के रख दिया, फेर दिया। अरे राजू, कैसे मुसीबत परेशान में एकदम व्यवस्था करे तो रहो। ए, देखा, आज काट ला, जो यार, 17 मई, नाच गड़बड़ाई है। और 17 मई आ जाए, 18 को पहले चला। अरे। एका समझाऊ कि न्याय? पगला बे तई। एका समझावा। तो मार केक काट। अब आज काट ले, ने? आज काट ले, बिहान पार्टी अपन से अलग से रहे। हाँ, चला काट, काट। चला सर, चला सर, चला पटाख दे। कवने पगले के बलाई दे आ तू? अरे, ई खुरपी कन खलचोड़ा था, इस ना गाड़ी। अरे, हड़त ना तो का करी? रुक, रुक, हाँ, रुकी, रुकी। जल्दी करा, जल्दी करा, लेट होत बा वैसे। या देखा, या, या, रात तू, तार हो, उल्टा ही भारत आ, उल्टा। तोरे ज्यादा 100 रुपया? 12 दही नहीं। ऐसे पकड़ गया है ना? ओस ना, ई उल्टा एस पकड़ गया, एस। ऐसे रुको। सहूर हइये ना बे, चला हन केक कटवावे। हम तो कही हमहिन पिए रखी, तोहारा सथिये पिए रखे रहत है। अच्छा, तू बोला जिन, चुप रहा। ठीक बा, ना बोलब। बरगी, बरगी, बरगी। चल, फूक, चला। फूक भैया, फूक। फूक भैया, फूक, फूक, फूक। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Cut, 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 cut. कटवाऊ तू न पकड़ के हथवा। अरे मार, मार ऐसे। मार। अरे राम। राजू, तू सब केक काटा था, हमरे छाता मारा था, तो जैसे फरुआ कहीं काटा था। ऐसे काट नहीं जाता, ऐसे काट नहीं जाता। अरे यार, जैसे काटा था ना, कुदारी कन काट दिया। ये जानते ना, कहूँ बनाए ना, यान बर्थडे, इनका पता है। हाँ, ये बात सही है। चला, जैसे जैसे काटा, वैसे। चढ़े के बाद इनके तेल दिखा दो। अरे यार। अरे, हम हो, देखा ये हाथ ही खा डरी है। जी, खिया हुआ का दरुआ हवा के। ला, खाई ले तू रिसिया जिन। नहीं, दरुआ हूँ। न खाबू? नहीं, तोरे हाथ में ना खाऊं। ए भौजी, ला, खा तू, हमारे खा, खा, ला। या देखा। बस। चला, अब सब चला बांट दा। मैं अपने बेटउआ के ना खियाई अपने बेटउआ ना खियावा। हम तोहरो हाथे ना खाब। हाँ, जिन खा। हाँ। दरुआ। रहाई दे। ले चल, ले चल, ले चल, एक व्यवस्था करा, जौने सब बैठे हैं, उनका सब खियावा, ठीक बा? हाँ, चला, सब बांट दे, चला। चला। आवा जा, आवा। चला। चला, ये ले, चला। हाँ भैया, लेके आओ। चला। ई बताओ, ई सब साउंड वाउंड जवन लेके आई, कहिए बाजे कुल? अबई बाजे, अबई बाजे। कब बाजे यार, जब हम चला जाब तब कतौ? अबई बाजे, ऑर्केस्ट्रा होए। अबई सब सजत होई। ऑर्केस्ट्रा होए? हाँ। अपने दम पे तई बुलाए है? और का, उ जवन लंबा खड़ा ना रहन, उहे बुलाए से। ओहो, अच्छा एक काम करा, जल्दी बजवा, हम और रच के नाच ली, दो तीन जने हैं, वो बटुरो हैं, शीशी उशी ले जाए, पिया खिया दी, तबे उन्हन मन ही हाँ बर्थडे मनाए रहे हैं। नशेड़ी का जेड़ी ऊपर ना नचिए। अरे यार, हम सब नीचे नाच लेब, लेकिन कहिए अपने बेटवा में, बेटवा के बर्थडे मनाए, लेकिन पियान खियन जानता, दारू न पिया, कहीं सारे बर्थडे कथो लायक ना मनाए, ये जान लीजिए। ठीक बा? चला, ठीक। अपन व्यवस्था करा, हम अपन व्यवस्था करते हैं, ठीक बा? ए, ई गाना ठीक लगाओ, ई गाना ठीक लगाओ, दूसरा गाना लगाओ। राजू, ई गाना ठीक नहीं है, ऑपरेटर पर दूसरा गाना लगाओ। दूसरा गाना लगाओ बा हो। का बो? दूसरा गाना लगाओ, ई कौन गाना लगाया? अरे तो नया गाना निकलवाओ, कौन बजाई? नहीं, बताओ। हमको दूसरा लगावा। ये चले, इतना बढ़िया गाना लगा है, तोका खराब लगा बा? मैं उठा उठा के बाहर बुआ दे, दूसरा गाना लगावा पहले। कहाँ हमारे दोस्तों को बुलाओ, सट्टा को दे बाटे, तू कहाँ क्या बोलता है? इतना बढ़िया गाना लगाए हम। कहाँ का बेटा? हे, का हुआ है? का हुआ है? पहले सुनो, इतना बढ़िया गाना हम लगाई, तोर बाबू, हम गरमाता है। राजू, ये गाना ना चले, दूसरा गाना लगाओ इतने। तोका कहे रहे जिन नाचा ना? ए, तो दारू पिकाई हन, कहा तन एका गाना लगावा है, इन पुरो गाना लगावा, भोजपुरी लगावा, हम इतना गाना ना लगाई पाऊ। कहा तई अपने बेटवा के बर्थडे में ना नाची, का तोहरे बर्थडे में नाचब राजू? तू पहले चला सोवा, चला। हाँ, इनके ले जा सोवा। नहीं देबा? जानत रही पी के बवाल करी, तब हम बर्थडे ना तोर मनावत रहे। हम पिए ना यही, तबउ कहा तउ पिए यही। बंद करे, नाचो। ए, जानता हूँ, हम गाना बजावत ही, कादन भोजपुरी लगावा और हे लगावा, दकावन जौन गाना बतावत है ना, 25 गाना थोड़ी लगाई पाऊ हम। तबे हम एकर बर्थडे ना मनावत रहे, लेकिन ई जो है ना जबरदस्ती ऐसे कर। बेइज्जती करा देंगे। दरुआ बेइज्जती कराई। एक काम करा, तू सब यहीं आपन यार दोस्त लाइक नाचे, हम जाते बिछाई सो, ठीक है? जा सो। हाँ, जा सो, सो। हे, इनके जा सो, जा सो। जा सो, और बहुत तेज जिन बजा, जा, आराम से बजा, अगर हम जाग गए तो सब काट दिया, अभी जान लीजिए। हाँ, जा, जा, जा। जा। देख ले तोहरा, हाँ, माई टूटा है, ठीक? बिहान सुबेरे देखब, जा। जा, जाए दे, जाए दे, जाए दे, अपने सब नाच जाए ना, जाए, हाँ। जाए, हाँ।